परदेसी हो, चटनी में बड़ी मजा बा। हर टिकवा के बड़े दाम, टिकुली ले अइहा परदेसी हो, चटनी में बड़ी मजा बा। आपको सबसे ज़्यादा गाना किसका लगता है लोक गायिका में? मंजू मोहिनी है, वो मतलब गायकी के, गवई गीत में अच्छा गाती हैं। उनको देख के मेरा भी हौसला बढ़ता है कि मैं भी सोच रही हूँ कि अब मैं भी गाऊँ। हरे समधी के बहिनी तोरी तोरी खाए, झका झोरी झोरी काए, कहैं ए हो भतार, कहैं सुन रे छिनार। तई होती उतान हम लेइत निशान गलियन में, हो गलियन में, कोरोना के बारी सखी गलियन में। कि अभी ये समय शादी विवाह का समय चल रहा है, जब दूल्हे राजा दरवाजे पे आते हैं, जब खिचड़ी खाने बैठते हैं और उनको कुछ चीज़ नहीं मिलता है, जब वो रिसिया जाते हैं, कुछ ऐसा चीज़ बना हो तो गारी के माध्यम से हमारे दर्शकों को सुना दीजिए, क्योंकि हमारी दादी, माई, बहनी बहुत ध्यान से देख रही हैं कि आज अदिति एक नई नई गायिका आई है आपके, हमारे फ्रेम में, हमारे बीच में। देखिए किस तरीके से गा रही हैं। अभी तो मंजू मोहिनी और बहुत सारी महिलाओं को सुन रहे हैं, लेकिन आज एक बिटिया आ रही है आपके सब सामने। आप लोग कमेंट करके बताइए कैसे गा रही हैं और ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करिए और इस वीडियो को इतना शेयर कर दीजिए और अदिति का चैनल भी सपोर्ट करिए। अदिति यादव ऑफिशियल को ज़रूर देखिएगा। आप सबके बीच में हम एक गारी गीत लेके आए हैं और सुनाने जा रहे हैं। आप सबको पसंद आए तो ज़रूर बताइएगा। गलियन में, हो गलियन में कोरोना के बारी सखी गलियन में, हो गलियन में कोरोना के बारी सखी गलियन में। हरे समधी के बहिनी तोरी तोरी खाए, झका झोरी झोरी काए, कहैं ए हो भतार, कहैं सुन रे छिनार। तई होती उतान हम लेइत निशान गलियन में, हो गलियन में कोरोना के बारी सखी गलियन में, हो गलियन में कोरोना के बारी सखी गलियन में। क्या बात है! आप सबसे निवेदन है कि गाना जो अदिति गाए हैं, पूरा वॉच करिएगा। और इतना गजब का गारी गीत गाए हैं सब भैया, पारंपरिक गारी गीत है। कहा जाता है कि जब बारात दुआरे पे आती है, लोग जब गाली नहीं देते हैं, बाद में वैसे चले जाते हैं, बाद में ताना मारते हैं कि हमको गाली भी नहीं दिए हैं। क्या अदिति, कहते हैं कि नहीं? जी, बोलते हैं। और कितने लोग तो खुशी के मारे पैसा भी देते हैं। भाई, कहीं कहीं जब गाली नहीं सुनते हैं तो बाद में झगड़ा कर लेते हैं, हमको गाली भी नहीं दिए हैं। जी जी, होता है ऐसा। ऐसा होता है ना? जी। हम चाहेंगे अदिति और ऐसा कुछ गारी उरी गीत बनाई हो तो दर्शकों को सुना दीजिए, क्योंकि दर्शक हमारी पसंद करेंगे कि अदिति बहुत बढ़िया गा रही हैं, मज़ा आ रहा है। और ऐसे गीत, गारी गीत गाइए कि हमारे जो दादी जौन बैठ के देखत है ना, अपन लाठी लेके खड़े होके नाचे लगे। जी, बिल्कुल। हो चला बेचि आई, हो चला बेचि आई पेपर बजरिया में, चला बेचि आई, हो चला बेचि आई पेपर बजरिया में, चला बेचि आई। आवा हो समधी नहाई धोइला, अपने बहिनी के जोगे भतार कइला, चला बेचि आई, हो चला बेचि आई पेपर बजरिया में, चला बेचि आई, हो चला बेचि आई पेपर बजरिया में, चला बेचि आई। क्या बात है, चला बेच आई पेपर बजरिया में, चला बेच आई। तो बताइएगा भैया, एक गारी, अभी शादी विवाह का समय चल रहा है, जान लो रात को 12 बज रहा है, जब दुआरे पे माड़ो में हमारी माई बहन बैठ के सब गाली देती हैं, उसी हिसाब से चल रहा है। जब दूल्हे राजा खिचड़ी खाते हैं तब भी गाली देती हैं। तो अभी अदिति से और गारी गीत सुनते हैं। तो का अदिति, और एक बा गारी उरी गीत? जी, बिल्कुल। तो सुनाइए, क्योंकि बहुत ऑडियंस बहुत पसंद कर रही है। अरे सब बैठे हो बीच बिचौआ, अगुआ बैठे आरी जी, छतर पर से कूदी बिलरिया, मोछिया लई गई उपारी जी, छतर पर से कूदी बिलरिया, मोछिया लई गई उपारी जी। हर सब बैठे हो बीच बिचौआ, समधी बैठे आरी जी, छतर पर से कूदी बिलरिया, मोछिया लई गई उपारी जी, छतर पर से कूदी बिलरिया, मोछिया लई गई उपारी जी। क्या बात है, छत से कूदी। हाँ, और मोछ उपार के लेके भाग गई। अच्छा अदिति, ये सब पारंपरिक गीत है कि आप खुद लिखी हैं? पारंपरिक गीत है। पारंपरिक गीत। हाँ, जैसे कि ये गाना हमारी चाची ने बताया था। अच्छा, चाची ने बताया था। हाँ। क्या बात है। तो हम चाहेंगे जाते जाते उन ऑडियंस के लिए क्या कहना चाहती हैं और आपके जो फेवरेट गीत है और गारी ओरी और एक आध हो तो सुना दीजिए, क्योंकि माई बहन बहुत ध्यान से सुनत है। अच्छा, ठीक है, सुनाते हैं। परदेसी हो चटनी में बड़ी मजा बा, परदेसी हो चटनी में बड़ी मजा बा। हर टिकवा के बड़े दाम टिकुली ले अइहा, परदेसी हो चटनी में बड़ी मजा बा, परदेसी हो चटनी में बड़ी मजा बा। हरवा के बड़े दाम सिकड़ी ले अइहा, परदेसी हो चटनी में बड़ी मजा बा, परदेसी हो चटनी में बड़ी मजा बा। वाह, क्या बात है। आप लोग कमेंट करके ज़रूर बताइएगा अदिति का गाना कैसा लगा। तो जाते जाते अदिति, एक सवाल और है, ये बताइए, सोशल मीडिया पे आपको सबसे ज़्यादा गाना किसका लगता है लोक गायिका में? मंजू मोहिनी है, वो मतलब गायकी के, गवाही गीत में अच्छा गाती हैं। उनको देख के मेरा भी हौसला बढ़ता है कि मैं भी सोच रही हूँ कि अब मैं भी गाऊँ गवाही गीत। हाँ, तो मंजू अच्छा लगता है गाने पे। और माँ बहनें हमारे जो हैं बहुत पसंद भी करती हैं, इसलिए हौसला बढ़ रहा है कि गाएँ। और काफ़ी सारा कमेंट भी आता है कि गाने के लिए, गारी गीत या अवधी गाना, गवाही गीत गाने के लिए। अभी अदिति, आपने हमारे चैनल पे सभी गवाही गीत सुनाई हैं और बहुत अच्छा लगा। जब हम लोग का अच्छा लगा तो बताइए हमारे ऑडियंस को कितना अच्छा लगेगा। उम्मीद करती हूँ कि मतलब अच्छा लगेगा, बहुत अच्छा लगेगा। जी। क्योंकि इस समय सोशल मीडिया पे एक्टिव सबसे ज़्यादा महिलाएं हैं और महिलाओं, जितने महिलाएं आ रहे हैं, महिलाएं सबसे ज़्यादा क्रिएटर भी हैं और हर महिलाओं को देखती हैं कि किस तरीके से गा रही हैं, किस तरीके से नहीं गा रही हैं। हाँ, देख रहे हैं, पर अपनी अपनी अंदर की कला। कोई कुछ कर रहा है, कोई कुछ, मतलब कोई अच्छा गा दे रहा है, कोई भी थोड़ा। आपका आवाज़ इतना बुलंद है, माता सरस्वती माता का आशीर्वाद है आपका, जरूर गवाही गीत गाएंगे। हमको विश्वास है कि आप जरूर वायरल होंगी। आप सबका यही प्यार आशीर्वाद है तो हम बहुत जल्द ही गवाही गीत गा के अपने सोशल मीडिया पे मतलब लॉन्च करवा देंगे। क्या बात है। हमारे साथ इंटरव्यू देकर आपको कैसा लगा? बहुत अच्छा लगा। जाते जाते वो ऑडियंस के लिए क्या कहना चाहती हैं? यही कहना चाहते हैं कि आप सब भैया का चैनल भी सपोर्ट करिए और साथ में हमारा चैनल भी सपोर्ट करिए। भैया का चैनल है यस पब्लिक के प्यार में और हमारा चैनल है कि अदिति यादव ऑफिशियल। क्या बात है। तो दोस्तों, वीडियो कैसा लगा? आशा करता हूँ अच्छा लगा होगा। तो अदिति का फुल सपोर्ट करिए। अदिति का चैनल का नाम है अदिति यादव ऑफिशियल। तो चलिए फिर मिलते हैं एक नए वीडियो में एक नए कलाकारों के साथ। नमस्ते, प्रणाम।